कौनो बात आटे, ई कौनो बात आटे? हम चली उर्दा पीटी तोरे घरे 4 दिन की ताईं आई, ता पतोह पहुर पहुर घर में सोवे, ई कौनो बात ही ना है। चाहे तोहार उर्दा पुर्दा पीट जाए, चाहे ना पीट जाए, जान गयो कि नहीं? हम पीटब पाटब ना, जा बला के लावा कि तो सब जनी का। पहुर पहुर सोवत है, एक्का वखत ना कर पाई उनका सब जनी का। यही मनई के जीव का लाग रही है। कहूँ कहिया एक्का कइ दे रूपा बिटिया, कहूँ कहिया वक्का कइ दे रूपा बिटिया। हमरे भरोसा बैठी रही है सब टहले के ताईं। हमहू ना करबे जा, चाहे हुए चाहे न हुए, का ज्यादा हमही खाई थी। निहा दिया बहिनी, घर दुआर भौजी के ननदी के लबलब, तो ननदी के लबलबे रहा था। सब पीट खूंद के दई धाई दी, तो वही लागे बुलुक बुलुक चुरा में खाए में बड़ी मजा आई, मीठ मीठ दाल, उर्दे के दाल, अब धान के भात। जीभ धरा सट सट से अंदर। नरमे चारा चाही, नहीं तो रोटी मिल जाए, कूचे के पड़ जाए। हमरे बस के ना, हम इतना कई के ना दे पाऊ। चाहे पतोह खुश रहे, चाहे रहे नाराज, एका जान लिहू अम्मा। अरे तो का करी रूपा बिटिया, अब तू ही बतावा। गए एक दाईं कहि के आनी, चला सब जनी उर्द पिटा लिया, ना एको जनी सुनी तो हम का करी, हम का करी? अब तू का कह सकी थी, तू का मार सकी, तुसे लड़ाई झगड़ा सब कह सकी थी, लेकिन उनसे सब जनी से ना कह सकी थी। जानी रूपा बिटिया, अब पीटत हो बहिनी पीटा, नहीं जा तू बैठा। जानियो, हम पीट लिया चाहे ना पीट लिया मजे मजे। मनई कहा था घर में चाहे जितना बिटिया बेटवा नात नतकुल चाहे जितना सब भरा रहे। मतलब जौन मनई कहा था बिना अपने मरे सरग देखे के ना है ना, अपने मरे सरग देखे के बा। दूसर केहू कह के ना देते कि दूसर केहू कह के दे दिए। जब तक अपना ना करो तब तक खाना ना मिले चाहे जवन होई जाए। उनका तीनों जनी कह के आए ने कि चला घर में पहुड़ी आ, चला उधर चल के उर्दा पिटावा। अब ना आवे तो हम का करी, हम का सब जनी जाई टांग के लेके आई। अब वह जाब चार गारी चार बात कहब तो चाहे जवन चली आवे, किचकिचाई बोली बरबराई तो ओके पहले कहीं देखाए ना पड़े हियाँ कि देखाए पड़े। कहि के ना आए हो अम्मा, जा बला के लेके आवा, नहीं तो हमहू पीटब पाटब ना, चाहे पीट जाए सार उर्द, चाहे ना पीट जाए, एका जान लियो। खाए के बाद उनका तीन जनी का कह के धाई दी, तो चरे चुरे खाए जाना थी। 4 दिन बाद हम अपने घरे चली जाब, या तोरे घरे आए बैठ के खाए ना आए, जितना खाए उतना कह दी थी। अब सब ना कह दे, सब हम ही कह दी, एका जान लियो। अब जल्दी से अउबे ना कर तोरे घरे, चाहे तोहार टहल हुए चाहे ना हुए, तोहर पतोह देख के हमका जरा करत। बिटिया तो काहे इतना गुस्सातिया, काहे इतना गुस्सातिया? अब जात ही बला लो, गुस्सा ना तू, तू मारतिया दिमाग खराब कर देतिया हमार। चली जाबो तो चली जा, जा ना है, अपने घरे रहो, जैसे मन के वैसे, चाहे हम खाए पाऊ, चाहे ना खाए पाऊ। तीन जनी दाऊ से अगुआ देतिया, तू ढेरौ ना देहे जातिया, चली जाब ना हाउ, जा चली जाओ तू ना हाउ। गिरे दिन पे केहू ना साथी, ना बिटिया ना बेटवा, केहू काम ना दिया था, चाहे जे चाहे जितना नीक हुए, जे समय आ जा तो सबई जवाब दे दिया थो बच्ची, तो वैसे अब तू सबई करबू। का करी, का करी? अरे तो पतोहिया करती नहीं, तो काहे ना बोली? हमार बतिया तुम्हें खराब लगबे कर, पतोहियन के बतिया तुम्हें नहीं खराब लगा, चाहे एक बोले, चाहे हजार बोले, तुम्हें उनके बतिया बड़ी नीक लागत है। लड़ाई के जाबू, फिर छिनम जाबू, बोलो नहीं का। अब हमका हमार बतिया तुम्हें खराब लग जाता है, हम ही बला लेके आऊ, एक जान लिहो। अरे रूपा बिटिया, वनहु से तो लड़ जाए भतार काटिन से, का उनसे ना लड़ी तो वनहु से तो लड़िन जाई थी। कौना कहूँ धतुरा के पड़ाइन हो जौन का डेराई जाबे, क्योंकि चाप चढ़ी रहत है, केहू के चाप ना चढ़ी रहत है कि केहू के डेराई जाई थी, केहू के बोले से हम भड़क जाबे, हम बोलबे ना। इतना उर्द पीट के बहा दे, कहीं देखा ना पनी, मान के उर्द धरा रहा, का हुआ जाए लागत है ना, का बोला 10 किलो उर्द बैठी दे दिया पनी, ले जाए। हुआ अपन उर्द ना होता है, अपन दाल साल खाए चुरे के। तो गई था काबू पतोहिया से ना वो कह जा रहे, बिटिया बांध बांध दिए तिहा। ये काबू माई हो, जानती है, इतना उर्द सब पिटाए ना अकेले बैठे बैठे सारी दोपहरिया। सब जनी पड़े पड़े सोवत ही हैं। नाही बिटिया, तुम्हें कहाँ दी थी? तुम्हें दी तो ना कुछ, तू बिना पाए ना चल लेके जात हो। झूठ ना बोला करा, जान लेवरी से ना लगवाओ तू। जले पे नून छिड़के बैठी हो, तो का कहाँ कुछ दी थी? तोहरिन तात सब जनी देखत है, उ कह दे बाटी मारे बाटी हमार दुर्गा थी। तुम्हें बताओ, तुम्हें कुछ देबे नहीं कहता, मैं इतना दे देन, मैं तुम्हें कमाया है। इतना तुम्हें दे डारे ना, अब एक्का जनी के काने भनक पड़ जाए ना, अब देखा कवन गरहा लगा जाए घर में, बेटवन के जीव का, हमरे जीव का, तुम्हें तो कुछ पता है ही नहीं ना। बस तुम्हें तो ये पता बा कि हमें कुछ दे देना हमार माई, तुम्हें माई तो का का देहे बाटी, तुम्हें कुछ देहे बाटी ना, कबो देहे ना दे, दिया तही ना दिया बा तुम्हें काव। जब दाई दाई के ताने मारे रात का करे दिही हो माई, का करे हमका देबा भाई, ना देबा तू। वही का दाई के, वही के चार दाई कहिए, का जानी कौन सा हुर सीख ले बाटी। वही के बार बार कहा थी हैं, जितना दे बाटी उतना हम कह दी थी आई थी। ये बैठ के ना खाई तोरे घर। जानी माई, हमका कला ना बताऊ, का जान लिहो। 5 लाख रुपया लिखा दे दे बाटी, वही माँ जमा जीत ले बाटी, वही जमा जीत ले बाटी। और का दे देबू हमें? अपन घर दुआरवा दे देबू, अपन घर दुआरवा दे देबू हमका। जौन घर दुआरवा बा, अपने पतोहिया बेटा उनक देबू, हमका ना देबू। जानी माई, जितना तू दे बाटू, उतना हमारा हिस्सा है तोरे माधा। ता दे बाटू, ऐसे ना दे बाटू। चाहे घर में दिया, चाहे रुपया, ओमा पैसा रुपया में दिया। जानी? तब वही बिटिया लिया था नैहर में हिस्सा ना, वही तू का दे दी चली नैहर में हिस्सा। बेटा ना पतोहिया के। अब तो जौन पावत रहे बाबू ना, उहो ना पाबू, हो रूपा बिटिया। जान गयो? अब जौन पावत रहे बाबू, उहो ना पाबू तू। जब तोहार ऐसे अड़बाजी बा, तब कुछो ना पाबू तू। जा, तू का फुटी कौड़ी ना दिया, कौने चक्कर में बाटू तू? चाहे दिया, चाहे ना दिया, तोरे हम धन एकता ना मारी है, जानू माई, या तो हम चल जा अपने घरे, अपन धरे रहा तू धन दौलत, रुपया पैसा, गहना गुरिया, हम तोरे रुपया एकता ना मारी है। बला लिया तू चली आई, तू इतना बहुत रहा, अब आउबे ना कर तोरे घरे। चली आबू, चली ना जा, तू का हमका लइके जाबू, हमका ना लइके जाबू, जानियो, का कला ना बताओ, जातिया जा। मैं तक का हमार भरोसा ना, लेकिन तू अपने ऊपर से भरोसा हमार हटा दी। अब तोरे ऊपर हमें भरोसा ना लागत, एक पैसा का, एका पैसा क भरोसा हुए। अब तीन जनी बाटी, उन्हीं के सहारा बा, दियत है त एक लोटा पानी, एक टुका रोटी दइहैं, नहीं तो वहू तीन जनी न दइहैं। कबो दिहीं, आजे दइहैं वे तीन जनी। जौन मनई कहत, "हमारे के लाठी एक्के दाएं हेरात, बार बार ना हेरात," तो तू एक्के दाएं हेरुआउआ भर के हमार लाठी, बार बार ना हेरुआवे पउए का, जान लिहू। बहिनी, घर में सुअवत रहेन, अब बूढ़ा नंदियऊ का है कच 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 केहे बाटी। अरे राम राम, दुनो जनी गुस्सा से लाल पियर भय बाटी उर्द पीटत पीटत। का है सुनी त कि यकई दुखरा आए केहू के, कौनो पंचायत टूटती है दू जनी के बीच में, या आपस में दू जनी लड़ती हैं। सुन ली बहिनी, का करे का जाए का रहा है। तो भरोसा हमरे ऊपर करबो ना किहू जानियो, नहीं तो तुम्हें भोला मनई कहूँ जिंदगी मिलबो ना करिहैं जानियो। हमरे ऊपर ना भरोसा किहू, जा अपनी पतोहियन के ऊपर भरोसा करा, मनई के ऊपर, हमरे ऊपर ना करा। अब का करे करबे तोहरे ऊपर भरोसा आए? का करे करबे अब तोहरे ऊपर भरोसा? अब तो ऐसे तू का मजबूत कर देहे ही। अब चला अपन अपने ससुरे में, अपने सास ससुर के गोड़ हाथ मींजा, सास नंद के, उन्हें के बना बना खवावा। का करे हमका एक लोटा पानी देबू? हमार हाथ गोड़ का करे बुढ़ापी बेरा मींजबू? जा अपने सास ससुर के करा जेका करे के बा। जानियो? ओ रूपा बिटिया, तोहरे जाती हमार घर इधर से उधर होइगा, नहीं तो हमार घर यहरी कुहरी ना होता है। जान गऊ, जान लेन तोहार कौने माँ डलिया हो तू, बिटिया ना हो तू। तू घर कहू आयु, घर बिगाड़े आई बाटू हमार, बनावे ना आई रहू तू। घर फोड़नी है, घर फोड़नी। तबे तो पतोहिया हमार कहती, "ई घर लूटनी है।" पूरा तू घर लूटनी है। अब तू लूट लिहू, बन गयू ना, मजबूत होइ गयू, तब तो चली जाबे करबू। ए लखा, ए माई, एक बात बताई, कौनो नाचे गाए ना कह देहे बाटू, दे देहे बाटू इतना तो हमका, कौनो नाचे गाए ना 5 लाख रुपया दे देहे बाटू, गाना गुरिया माई ता कह देहू। 2-4 बीघा खेत बारी खरीद देहे बाटू तो। कौनो नाचे गाए ना कह देहे तो, ओतना अपने बेटौना पतोहिया का बनाए बाटू, जानियो, हमरिन ता ना बनाए देहे बाटू। एका तुका बता देता, आज तो इस बात हमका बोलू, आज से बोलू ना, अपने पतोहियन का तो ना बोल तू, सबका बोलती हो तू। वही तो फायदा उठावती हो, कहा अपने मुँहे कहे जाती है, बच्ची हो बिटियन का जितना बोल सके तू का, तोरे ऊपर जितना हक बा, हमारा उतना पतोहन के ऊपर हक ना है। तो हमारे ऊपर हक बा तो जौने पाओ है हमका कह डारा है, जौने पाओ तोरे मुँह जबान में लगावे ना है ना, जौन पाओ तौने कहो। इतकुआ पे जी न लगो, एका जान लिहू बिटिया, नहीं तो अब्बा तुम्हें बहुत ही मारब हम आज। जानियो, रिस न लगवाओ, जौन नहीं करे उहे ना करवाओ हमसे, नहीं तो केहू ठाई हइयो नहीं ना, एका जान लिहू बस। मारू तू हमार जिंदगी बर्बाद करके धई दिहू, तोरे हमका काला बतावती हो तू। सब दिन का कमाई बेटवन के सब तोहरे नाले फूके ही। हमका सहूर ना सिखाओ, एका जान लिहो। मनसेधू कमाई अलग बटोर बटोर धर, हमारे बेटवन कमाई अलग धर बटोर बटोर। काला बतावती हो आज। दुई बोरिया उर्द का पीटे कह देन छीमी, ए तन तोहार सब करम होई गवा। हाँ भाई, बड़की जिज्जी सुनती है बूढ़ा नंदियऊ के, काहे ता झगड़ा होती है यार? ए, चुप रह, चुप रह, देख, ललकी आई बाटी। चुप रह, सुन, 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 देख तो आज बड़ी मजा आवत है। झपट्टा होत है बूढ़ा नंदियऊ में, झपट्टा। अब बूढ़ा के हाथ गाड़ी तरे हाथ गवा, अब बूढ़ा पछताए चुकत नाय ना। अब का करे, बहावा ढेला हाथे से निकल गया तो वो ढेला हाथे आए, अब ना हाथे आए। अरे तो बड़की जिज्जी भवा का वकत हमहू जानी। जा ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तोहका हम हुआँ हेरिता, हियाँ आके बूढ़ा के पंचौरा सुनती हैं। बूढ़ा के पंचौरा का जानी का सुनती हैं, का उनका पंचौरा सुनत। वो तो 24 घंटा सारी जिंदगी अपन सबका बुराई करत चली आवती, कहिया अपन सबका बड़ाई करी ही। जौन पंचौरा बूढ़ा के सुनती है, फालतू में सुनती है, गुस्सा आबे करबू। आई गई, ये माई हमारा आई गई बुकुर बुकुर करे, कहत है चुपाई मार के सुना। बड़ी मजा आवत है बूढ़ा का, नंदियो के पंचौरा सुने में, बड़ी मजा आवत है हमें। इनका दू जनी रामायण महाभारत सुने में। आज तो इनके सब जनी के युद्ध महतारी बिटियो मचा बा। तो आज एका सुन लीन जाए, का का राज रहा, आज सब खुलत है। चुपाई मार के सुना। सही में बड़की जिज्जी, माई बिटिया में लड़ाई होती है, तो सुनबे करबे आज हम। कनवा पार के चलते ही सुनब, घबरा ना। अरे तो मार लिया, बहुत मारे मारे के बाटू, मार लिया, मकसद तार पूर होई जाए। मारे ता जानी माई, मार लियो, कहीं ता बोल के चूका ना, वहाँ कहिए तार इच्छा पूर होई जाए। 5 लाख रुपया लिख ताई। अरे भतार काटा हो रुपऊ नहीं के, तू का 5 लाख रुपया लिया ना दे, 2 बीघा तोरे नाव खतवा लिखे ही, एका जाने रहू। 2 बीघा तोरे नाव खतवा लिखे डुहिया पर के, एका समझे रहू, हमका काला ना बताऊ तू, नहीं तू का मारी डारा मारी, बहुत ज्यादा लइके भागे के कोशिश ना किहू। हाँ, ऐसे ना तू का तोरे नाव कह देहने, हम तो कहने हमरे बुढ़ापिया पर का तू सहारा बनबू, पतोहिया ना करी है तो, मुदा तू तो साफे में जवाब देन जाती है, साफे में जवाब दे दी हो, हम जान लेहन तोहार। या तो अपने ससुइया से ऐसे ले लिया तू, नाव करा लिया तू कुछ, तो जानी तो या लात ना लागत, चली आवत हूँ। हियाँ हमरे छाती पर डाले दरे, पतोहन से दुश्मनी कराए दिहू। जा माई, आज जौन जौन ना कहत, तवन तवन कहत हिया हमका, जा, जा। मारे से पहिले बतिया से तू हमका मारी डायू, बतिया से मारू, लतवा मुकवा से कम मारू। तू का फुरे फुर के मार, भतार काटो, तू यहाँ फुरे फुर के लतिया दी, तबे तू अपने ससुरे जा, कि आवे काबिल ना रहा तू कबो। अरे माई रे, काहे का मारती हवा अम्मा, हमका छोड़ दिया, जिन मारा झटवा पकड़ के। नहीं, बहुत तोहार जबानी बढ़ गई बा, बहुत तोहार अपने मन के होई गई बाटू, बहुत तोहार जबान बढ़ गई, ले लिया तू, हमार कहा सुना ना मानबू तू, तू का कौनो कार्य कही तो तू सुन ना सकतू, तू अपने मन का भाई बाटू। महतारी बिटिया के लड़ाई देखे में बड़ी मजा आई आज। जेतना बुढ़ियावा जाजतिया रही, सब अपनी बिटियावा के नौना कइ दीस। अब बिटियावा लइ भागतिया है, तब अब बड़ी मजा आवतिया है हमें देखे में। चला, हमें सबके तो जौन बहारी भुईं पे बैठाइस, बैठाइस, बैठउबे भइ, अपना गई, अपने बेटवा को बैठाए गई। जा बूढ़ा, यस तू अपने गोड़े में कुल्हारी मारू, अपने न बियाने से हारी गयू बूढ़ा। जा बूढ़ा, गजब यहाँ तोरे यस नाय भरोसा रहा पतोहन बेटवन के ऊपर, बिटिया के नाव सब तू कइ देहियो। ये तो बड़की जिज्जी का रहे बूढ़ा के भरोसा, आपन सबका भरोसा ना ना। अब बिटिया लइके भाग जाती है, अब बढ़िया बा, हमें तो बड़ी मजा आवत है, चाहे हिस्सा हंसिया मिले चाहे ना मिले, मुला बूढ़ा रखत कयास रहती तो हम बड़ी खुशी रही थे। ए बड़की जिज्जी, हम तो सही में कहत हई, राम धे कहत हई, कसम खाई के कि बूढ़ा के एक लोटा पानी कबो न पूछब। जैसे बूढ़ा हमरे बेटवा के हमका देख के जरत ही ना, तो बूढ़ा के एक लोटा पानी नहीं पूछ सकित, चाहे जवन होई जाए, दइ दिए सब अपनी बिटिया का लई जाए, भले बाय अब बहुत अच्छा बाय, जवन हमें छोड़ के अपनी बिटिया का नाव जवन 5 लाख रुपया 2 बीघा खेतवा कइ दी, बहुत अच्छा की कइ दी, जाए लिख दिए। अब वो नहीं बिटिया के खदियारी दीन जाए बूढ़ा का, घबराए ना बड़की जिज्जी। अरे माई, तू तो मारी डारू हमका मारी, काहे को ना छोड़ी। अरे राम हो।